का हो चिरौजी काका, ई का करत हो? ऐसे कौन मतलब है रे रोड़वा? मुँह मुँह मार जो दोबारा ऐसन कहो तो। भाग जा रोड़वा रे, मारा बक्का। तुम्हें लेके तीन जने होई गए, पर जा तो काका ने बल्ले टांग मुँह मुँह दे तब। झाड़ उठा ले, चल। आयो बड़े। कहाँ सारे ते दोपहरियों में घूमत ही रे? उलार मुँह मुँह मारा बप्पा, आप ज्यादा बोले तो। बहुत बुरा खबड़ी खराब है। सार तो हमरे मुँह में मुतबो। हाँ, मुँह मारब। जे देखो ते रड़ुआ का आते ही कौन बात हुआ? चिरौजी काका मिले रहे भाई रड़ुआ का आते, हमार बियाह करो, हम कुछ ना जानी। तब सार बियाह कौन में तहार करवा जी, जब बाप दादे में यहाँ कमी रहा, पूरा इलाका जान गवा कि इनके खानदान नाई ठीक ठाक है, तो कौन में कराई? हम कुछ ना जाने, हमार बियाह करो, नहीं जाए कहूँ कुआं नारा ले लिए, बस ले जाओ, लौड़ मिला जाए पूरा दौलत। कुआं नारम कूद जाबो? तब और का? नाई तो हमें भैया ना करो, इकलौता लड़का, तू ही एक लकड़ी का सहारा हो। हाँ, तो बस हमार बियाह करवाओ, बस और हम कुछ ना जाने। तो एक चीज बताई दी थे तू। बताओ। हमरे अंडर में एक मिला है। के हो? अब ओका हम ना बताई, हम जाए तो उसे मिली थे और अच्छे अच्छे रंडवा घूम रहे, शादी कराई दी सी। ठीक है, जाओ उसे मिलो, करवाओ हमारो बियाह बस। ठीक है, तू टेंशन ना लियो भैया। हाँ। तहार शादी हो जाए। ठीक है, जाओ। और बिगाड़ू भाई, का? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कहाँ रहे हो भैया? अरे, वैसे घूमे चला आए, थोड़े काम रहा तब आए। और ठीक ठाक है? हाँ, और सब बढ़िया है। अच्छा, अच्छा। काम बड़ी गर्मी है भाई। गर्मी तो बहुत है। अभी पतरवा और गरमात है। हाँ, हाँ, तो जी उबत है भाई। हाँ, का करी, कहाँ जाई? सही बात है। ये बताओ, हाँ। एक ठो काम से आए रहन, होइ जाई? बताओ। बहुत नाव सुने रहता हर वही काम में यहाँ कि बहुत बड़ा बड़ा नाव गूंजत है इसी। बहुत काम करवाए दिहन भाई हम। हाँ, कौनो काम बाकी ना है कि हमसे ना हो पावे। लेकिन कहूँ बताओ न तो कहो कहीं। बताओ भाई, तू तो खास मनई हो, तुसे कौन मने? एक ठो हमरे रड़ुआ लड़का, ओकर शादी हो न, उसे ताना मारत है। तो वही के बियाह करवावे। चाहे जहाँ से कौनो दूसरे देश से ले आओ, तो उसे ना कौनो फर्क पड़ी, बस सिर्फ मेहररुआ घर आ जाए बस। अब ऐसे तो अरे बगल का पूछत ना होई। क्यों ना पूछत है वो? यह लेके कमी रहा, वो बात हमहू जानित है। तो क्या पूछी भाई? अब ये हमरे मुँह में ना कहा, लेकिन जौन है व्यवस्था नहीं, अब जैसे तू ही हो, तीसरा कोई ना आई है सुने वाला। मगर रहा कमी ना। हाँ, रहा, रहा। के अपन बिटिया लाई बोरे भाई? भाई, ऐसा ना कहो, शर्मिंदा ना करो, का बात बताओ, जैसे लाई सकत हो। जैसे हमार कहे मतलब ई है कि मेहरारू तो मिल जाएंगे, मगर भाई खर्चा लागी। खर्चा लागी। बिल्कुल, मने के वो वैसे मेहरारू मिलत ही, फदिल्ला? मेहररुआ घर आ जाए तो खर्चा तो लगबे करी मेहररुआ में, ओकर तो जनते है। मेहररुआ नाई, जैसे मेहररुआ एक जने हैं व्यवहारी हमार। अच्छा। हाँ, मैं दो तीन चार जन का लाइक है, दिहिन ही। रसियन एक जन का लाइक दिहिन ही। देसी लाइक they दिया था। जस उनका ताल बैठा, जस जन लाइक they दिया था। गरीब अमीर जस जेका चाही। नाहीं तो हमरे लड़कवा जौन है रसियन कुछ वैसे कहत रहा। हाँ, तो रसियन चाही तो ओकर डिमांडवा ज्यादा रही भाई। चाहे जौन पैसा लाग जाए, बहुत तंग आइ गएन भाई, वो कहते कि जाए थे जहर वहर खाइ लेबे, वजह से ओका मंगाइ दियो बस। तब रसियन अगर चाही तो 50,000 लागी। दे दिया। तब ठीक है, पक्का है। हाँ। तब ई कहिया कौन मेरे ठिकाई भाई? कहिया? तू निश्चिंत रह जाओ घरे। अब हम उनसे फोन लगा के बात कह ली थे। और जौन है ना होई तो कल है मंगा ली थे। ई है कि भैया बर बिदाई शादी खत्म आई काम होई। हाँ, तब हमरे गाँव में बगलिया है मंदिर है, अच्छा। घर पिछवा है एक ठो। हाँ, हाँ। वही मंदिर पुण्य बुला लिया। दुल्हन लेके साथे आई हैं, आयो अपन मोटरसाइकिल लेके बापू, और हमें पैसा दिहो और साथे ले लिहो, चला जाओ भाई। तो वही में चाहबो करी कि चार आदमी ना जाए। मगर ई है कि कौनो तकलीफ ना पड़े पावे बिटिया का। कब्बो कौनो तकलीफ ना होई। नाहीं तब बात बगत जाई। पूरा जिम्मेदारी हमरे रही भाई। ठीक, ठीक। वो हमरे जिम्मेदारी लाई तो हम ही तो सौंपी कि भाई कौनो दुख तकलीफ पड़ी तो तू ही जिम्मेदार हो। वो तो भैया तोहरे जिम्मेदारी रही ना, तो एकदम से जान लो निश्चिंत रहो भैया। हाँ, हाँ। खाए पिए, लेटे बैठे, कौनो परेशानी पड़ी के तब बिलान दास जान लो, बात बगत जाई फिर भाई। कुछ ना, कुछ ना होई, वो कहे तू एकदम बेफिक्र रहो। हाँ। दूसरी व्यवस्था करो, लेके आओ, तुम्हें हम नगद पैसा दी, ओका लेके चलाए। वहीं लाइ दियो। हाँ, हाँ। वहीं हमें पैसा दे दियो और तुरंत लड़का बुलायो साथे। अच्छा। आपन देख सुन के ले जाए भाई। हाँ, वो नाई के घरे ले जाए तब काहे करिया है गोरहारी तब फेरो, तब वो फेरवल नाई होई। ना, वो रसियन रही तो गोरहारे रही, तो हम जानी। नाई कुल मेर रहा थी ना। अच्छा। करियो रहा थी। करियो रहा थी। हाँ। पैसा के इंतजाम करके तो हमें मिलो काल, हम तुम्हें फोन करें। पैसों के इंतजाम करी। ठीक है। जाओ ना भैया। अभी जाने रहे हो एकदम पक्का। अरे तू निशा खातिर रह जान लो, पतुआ खा, हाथे काल ही तू संझक पाए जाबो खाना भाई। हाँ। सब ठीक। बिल्कुल निश्चिंत रहो, जाओ। ठीक, ठीक, ठीक। आइ गए बप्पा? हाँ, आइ गए। काहे तरह वो हो उदास? तब का करी? का भाई, जहाँ गए रहे हो? अरे फिट कान भैया, अब तू जाओ दाढ़ी वाढ़ी अपन बनवा लियो और जाओ मारे एकर काम है अकाउंट में कुछ पैसा। हमरे वाले में है थोड़ा बहुत ज्यादा। हाँ, तो जाओ नवा कपड़ा खरीद लियो। ओका छोड़ो, मॉडलवा कौन हुए? अरे, अब मॉडल के बात करत हो? जब लवही रहा तो हम कहेन कि ई सब नाहीं चाहिए, रसियन मंगाई था। अरे वाह बप्पा, बहुत बढ़िया। मजा ई तहार बदतमीजी नाहीं जाई का? अरे, अब रसियन कहाँ, सबके तमन्ना होत, हमें मिले वाला। तब ई का बप्पा बप्पा उठाए लेत हो यार? खुशी के हुए। खुशी खुशी के हुए। तो एक काम करो, तू आपन तैयारी बनाओ भाई, हम जाई तो धोप के पैसा इकट्ठा कर ली, 50,000 साल लागत है। 50,000 लागत? तब और का? तो हमें लगा तो 5,000 है। तो वो पाँच धरे रहो, अपन खर्चा बर्चा, हम लेके आई थे 50,000। चलो ठीक है, जाओ। हाँ, जाओ, जाओ। ठीक है। जाओ, अब तो हम बहुत बढ़िया भैया, रसियन माल मिली, अब मजा आई। जे सार कहत रहे, जेकरे जेकरे मुँह पर तमाचा परी अब। बहुत बढ़िया, बप्पा हमार बहुत नीक काम करीन। जोखन का यार फोनवा नहीं उठत है, कहाँ धरे हम मोबाइलिया? हेलो, जोखन भाई, कहाँ हो? तो तनी हमरे घरा चला आओ तो भैया, 10 मिनट खातिर, बहुत अर्जेंटी काम है। ठीक है, ठीक है, आओ तो, आओ जल्दी आओ। अब बताइए, आवे दियो तब। का बात है भैया? जय राम, जय राम, जय राम। तुही के याद किहन भाई, ऐसे करन लाग गए। हाँ। हाँ। का बात है, बताओ। अरे, अब बतावे लायक ना, मारे खुशी के बौरान जाइत है। कवन ऐसन बात है? अरे, जीवन मा नाई 50,000 इकट्ठा देखे ना हो, ऐसा ताल बैठा, लेकिन गेम खेल देन कि 50,000 मिले वाला है। 50,000? हाँ, बस खाली तनी भर सहारा दे दियो तू बस। सही में? हाँ हो। कवन ऐसन है वो कि 50,000 मिल जाई हो? अरे, अब खुश हो जाबो तुहूँ भाई। कवन चीज बताइबो? एक ठो मनई हुआ है। हाँ। आवर हमरे लगा, और चीन्ही जानी थे सारे का। और तू चिन्हत हो कि ना चिन्हत हो भाई, वो तो तू जानो। नहीं होगा तो। आवा रहा, ओकरे लड़को के बियाह नाई हुआ था। हाँ। तो कहत रहा, "बिगाड़ू भाई, कहूँ सेटिंग कराई दियो, दुल्हन चाहिए ओका।" अच्छा। हाँ, तो भाई दुल्हन दुल्हन मामला में तो कब्बो आज तक चले नहीं। हाँ। तो जैसे हम सोचा दुई हो जाबे, भले रुपया बढ़ जाई, मगर अब भाई यक अउ दुई में फर्क हो जाता है। हाँ, वो तो फर्क तो होता है। तो कोनो जुगाड़ लगाओ, तो कोनो लड़िका ना है तोहरे गाँव में, नहीं कोनो नाचत वाचत होए, सोचे ना वही का बनाए के ना, हाँ। और पठाई दी। तो केका लाई यार हम? अरे यार, पैसा दे दिया जाए, 2-5 हजार जौन मांगे जवन, अंजादो कोनो। नाचत है एक मिला, उससे पूछी। बस, बस, बस। अरे पूछो नहीं। हाँ। सारे जात हैं गांड मरावत हैं, जौन है 100-200 रुपया में, यहाँ 5000 पे यहाँ जुड़ते हैं भाई। मुश्किल से 1 घंटा काम है, बताए दियो उनसे। हाँ। हाँ, कि 1 घंटा में यहाँ तू अपने घरे चला है। चलो तब ठीक है, का करे के? और ना होई तो बे छोटके लड़का ही ले आए, बवाल छुट्टी रहा बिल्कुल। बे छोटके लड़कवा का करे ले आए? है एक मिला, ओका बुला दीते। तो ठीक है, जल्दी करो तनी भाई, हम बिना टाइम दिया। हाँ, तो जाई तो हम उसे बतवा ली तो लेके आई तो। नहीं कहूँ अंते चला जाई भाई, कोई मिल जाई तो बेकार हो जाई कारोबार। हाँ, जाओ तू हाली जाओ तो। हाँ, चली थे तो हम बताई थे। तो हम कहाँ आइबो, यहीं आइबो कि ना होए तो पिछुआ मंदिरे पाओ? मंदिरिये चलो, मंदिरिये ठीक रही, गाँव में नहीं ठीक आई। आवत हो? हाँ, आई चलो। और कह दो कपड़ा लत्ता तनी मेकअप वेकअप कइ के आए भाई सुतारे। हाँ, देखे मन फिट ना पड़े। ठीक है। हाँ, जाओ हाली आओ तो। मिलान दसो फोन लगाई। हाँ भैया, जय राम। अरे तो तोहार कमवा फिट होइगा भैया ना? हाँ, पैसवा के इंतजाम कर लियो। और तू सुबेरे वहीं हमरे घरा के पछवा मंदिर है बगीवा में यहाँ भैया, वहीं मंदिरिया पाओ, लड़का अपन लिहा साथे, दुख ना पड़े कौनो बात का है। ठीक है भैया, ठीक है। काका जाने ना है, बप्पा हमार रसियन फिटियाइन, आवत है मेहरारू हमार। रसियन? हाँ। कहाँ रे? अरे रसियन लेके आए, बप्पा हमार फिटियाइन, बसे बियाह करत तब लेके आए। अरे भैया, इसी तो एरिया में तो आज तक रसियन नहीं लेके हाँ, तो रसियन लेके आए थे। तो सार भाई यहीं से खड़ा है। अरे यहाँ दे आए गए तो हम यहीं बतवाए। काका बुला लियो, ताना मारो। अरे सार आए गो तो अब कहाँ भगाए दी? सुनो ना, रसियन लावत है। तब काहे ना लेके आए? तो अरे तब ताना मार रहे हो, रसियन लेके आई। तो मैंने हम देखाइबो। चला जा सार, नहीं बे बहाए देबे ऐसे। उम्र दराज हो, थोड़ा लिहाज के थे, नहीं एक तमाचा मारी तब। देख लेबो कुछ हो अब देख ले, समझा दे पप्पा ना। चलो, वहाँ आए बाबू तुम्हारे बन के अब। दुल्हनिया आए के मंदिर अब सब आए गए? हाँ। चलो, चलो, दिया ना करो, दिया ना करो, चलो। कपड़वा सारी है पहरे करिक्का है। करिक्का हमरे ऊपर इतना बढ़िया लागत है, एक का पहने हन। लेके आए ना तो उ ना निक लागत रहा, तो हम कहने यही पहने रहा। चलो, चलो। चलो, हम यही पहने। बगुला लागत। चलो, चलो, देर ना करो। वो अकेले आयो भाई, वो कहे ना जो ना का के हो। अरे वो मिला ना भाई। हाय रे बाप, तो चापर हो गए। अरे 50,000 जान लियो, ये भी गिर गए। तब का करी जब मिलबे ना? गए नु मिलबे ना, पता नहीं कहाँ चला गए वो। अब बताओ, यह जुगाड़ हम जीवन मा ना बैठा पाए भाई। अरे तो कोनो जुगाड़ लगाओ, कोनो उपाय करो। अब कौन उपाय करी? अब यह जुगाड़ है भाई, कि तो तू पहन लियो धोती। हम? और हाँ, बतिया सुनो हमार, और थोड़ा देर का काम है। हाँ। लड़का किनारे जाई, मुँह ना देखे दिहो। हाँ, तू एक काम करो, फिट हो काम। अउते होइहैं सारे। तो हम जाई फिट करी। बिल्कुल धांधा रहे। हाँ, बस। तो हम जाई थे। बिल्कुल निश्चिंत रहो, तू जाओ, आवत है, हम डील करी थे उन्हें लोग का। कब्बे नहीं सार का फोन किया ना कि जल्दी आओ, क्या जानी कहाँ मरा है। हियाँ आओ। कैसी मेहरुआ? जय राम भैया। जय राम, जय राम। लपर लपर ना करो। ठीक। जौन कहिया मान लियो, नहीं कहूँ आई ही चली जाई तो दिक्कत हुई जाई। ठीक है, ठीक है, चलो। ए बेटा, हे मंदिर है, पाँव पकड़ो पहले, माता जी के पाँव पकड़ो। चप्पल निकालो, पाँव पकड़ो। हाँ, आशीर्वाद इन्हीं से है और अब जान लो कि बस इन्हीं कुल जिम्मेदारी है भाई। हाँ। कहाँ है मेहरुआ? लेट बहुत कइ दियो भाई, बहुत देर से अगोरित है। थोड़े दिक्कत होइ गया रही हमा। हाँ। और मर मिठाई नहीं ले पाएन, चला आएन भर्रा, वो दुकनिया बंद किया रहा। अब अपने घरे लियो मिठाई सिठाई बांटो, हमें मिठाई के नाई काम है। तो कहाँ दुल्हन? ये देखो सुनो, पीछे मने दुल्हनिया मुड़ो बैठा रही भाई, अड़बंग काम करत हो। जीवन में कबो तो इलाव ले गयो नहीं, तौर तरीका है नहीं कुछ, बदतमीज रहबो जीवन भर। चलो, चलो, मेहरुआ दिखाओ, चलो। चुप, धांधा हो। पैसा पहले दियो हमें तू। हाँ? पैसा पहले दियो। कितना वो? सीधे 50। वो हम 1 रुपया कम ना ले पाए भाई। अब 100 के है, अगर महंग लागत हो, चला जाओ। ला, हम दे दियो, पप्पा, हमार मेहरुआ हुआ। अबे, ला, हम देबो। बहुत लबलबा लड़का है भाई तोहार। अगर आज यह ना कमी हुआ, तो साला दहेज पाई, तो अलग से पैसा दीत है। क्या कहा है? हेलो, 50,000 है। पूरा पर की ना है? पूरा, अरे यार, नथिया के ऊपर बड़वा टूट गया रहा बस। बस, बस, ठीक है। लाओ, तब तब जैसे हमार कहे मतलब ई है बिलान दास कि दिया के सुन लियो। हाँ। बाद में भाई पंचायत ना हुए, करकच, कि घरे ले जाए तब कहाँ है, यस ना हुआ सी, ये सब बाद में ना हो पाई भाई। तो हमें तो देखे नहीं लड़को। लड़का देख लिए। हाँ। हाँ। दो ही बात बोल बतवा लिए। कौनो इतराज नहीं है। हाँ। जा रे, देखो जा। चलो, चलो, हे, ऐसे दाओ, ऐसे जाओ। चप्पल निकाल दिया। चप्पल निकाल के जाओ। जब देख जाओ। लड़का आवे नहीं, का करे लाग भाई? अरे, अब देखत सुनत होई। हम जाई देखे तो। नहीं, तू का जाबो? मने इतना देर लागत, आए तो गए। बप्पा, एक नंबर माल ही। एक नंबर ही? हाँ, बस। चलो, ठीक। देखे सुने हो? देखेन। कौनो फर्क है? ना, नहीं, कौनो एक नंबर। बाद में रहना नहीं सुने क्या? नहीं, नहीं। भैया, हम सुना भा, जाने रहो कान खोल के। ठीक ठाक ही। हाँ। हाँ। 19-20 हुई तो वो चल जाई, 15 हुई वो चल जाई। बस। अब खाली पठाओ बस। पठाई दियो अब। अब जौन है बताए देत है, अब बतावे का है? जा बुला लो, बैठा लो, जाओ, अब हम भैया जाइत है। हाँ। हाँ, ये है कि कल पर हम आई भेटाए। हाँ, कौनो तकलीफ ना पड़े पावे। कुछ नहीं, परसों आयो। और सुनो, तो गड़िया बाजत है, एक गड़िया लेके आया। ये तो कहा तेरे गड़िया ले लियो, तो सुनबे ना करो, अब का हुई? मेहरो बगली में बैठा ना देवा। एक काम करो ना, जाओ तू भैया, तू जाओ, इसे पिछोरवा का बैठाओ, ले लो। और हम इनके सथवा निकल जाई। हम इन्हें ले जाए के छोड़े देते वहीं। चौराहा छोड़ दो, हम चौराहा पर। टेम्पो वेम्पो पकड़ ले। अब रिक्शा पकड़ लियो तो आ जाओ घरे, चट दे तू। आगे उनसे पहुंच जाबो। हाँ। जा ही देता हूँ। हाँ, तू जाओ। जाओ। फिट करो। चलो, आओ। लाओ थोड़ा। चलो। चलो, टेंशन ना लियो। हाँ, तनिको भर टेंशन ना लियो। बैठो, बैठ गई हूँ। परेशान ना हो, अबे चला जात है, बढ़िया घरे पहुंचा जाई। हाँ, टेंशन न लियो, हम ही अकेले हैं, दुई भाई ना आए हैं, अकेले हैं, तुम ही अकेले रहा। का भाई? यही रुको जाई, एक नंबर का आई। कहाँ रहि गया यार, ई तो बड़ा टाइम होइ गवा। इतना टाइम थोड़ो लागत है। देखी तो कहाँ चली गए, ऐसे गए रही। ए भैया, यह दे सीधा सड़िया यहीं परा है। ई का? लागत है भाई धोखा। लई गए 50,000 लूट के बप्पा क हमरे। अब का होई, बप्पा मार रही हैं घरा दादा। हेलो, अरे भैया, सब कुशल मंगल तो है? हाँ, जैसे होई गा कमवा भाई, ऐसा हमरे मन मा शक बैठा रहा कि भाई बाझ न गए होए, घरा तक चला जाओ जहाँ कुल बवाल फाट पड़े। अच्छा, उतर लिहो, बहाओ धोती कपड़ा की ना चिंता करो तू। हाँ, बाहर भाग भुग जाओ घरे अपने, और बाहरे जैसे ना निकरे हो बही एक आध दिन, बाद मा भेटावा जाई। ठीक है, अब हम जाइत है, अब उन्हें चापित है सार का, यही दुनिया जाबे हम, जाइत है। ठीक है, रखो तो। कहाँ रह गवा साला, अबहीं ना आया यार, बहुत देर होइ गवा यार। कौनो मिस्टेक तो ना होइ गवा, कहाँ रह गवा? बप्पा, मेहरुआ भाग गए। भाग गए? हाँ। कहाँ भाग गए? भाग गए, कहीं जाइत है, एक नंबर आइत है। बस वो देखेन गएन, देखेन हुआ है, तो सड़िया वड़िया निकाल तब सार नवा मेहरारू में तो पीछे पीछे जाए के चाही कि नहीं? अरे तो अब नवा नवा रही तो हम कह रहे घरा चली। तू सार रड़ुआ रहो, रड़ुआ रहबो सार। भाग गए, भाग गए। यह कहबो बप्पा, कौनो मेर का 50,000 रुपया दे के तब सटियाए ना। अरे भाई, गउँवे वाले कह रहे, तू कहबो? कहबे करबे जब ऐसे करबो। अरे का बताई, वो कहीं हम आइत है। हम आइत है। बस वो गई, बस देखे, भाग गई, गए देखे तो सड़िया परा रहा। सड़िया पर में नंगे भाग गए। अब पता का तोरे बपो पुतोर दिन रात अरे यार, दिमाग ना खराब करो चिरौजी। तुम्हें के बुला का बा? तुम्हें बुलावा रहा। तब दिन रतिया का भर बगल ये है करकट के तुम्हें जानब करो जरूरी है। चूतिया वाला काम करत है यार, वैसे दिमाग खराब है। तो सारे तो हेरी नहीं रह रे। गए देखें तो सड़िया निकाल वहीं परा रहा। अब काव बताई यार, बहुत बड़ा बेइज्जती भवा। हम ही मना कहते कि फांसी वासी लगाई लिया। का बताई, तो मेहरारू मिली रही, वो भाग गई। अरे सारे एक ठू रही। चचवा पकड़ दबाई जब कौनो जरूरी रहा, कब ओकरे सामने अरे तो अब जाहिर सी बात है, बेइज्जती हुए का तो होई, का करे, भाग गए तो भाग गए। भाई, कैसे भाग कुछो ना हो, वैसे होई गवा यार। का बताई, सार रसियन रही, मॉडल रही, का बताई यार। रसियन लाए रहा, यही से भाग गए। यही से वो तो रह गए यार, रड़ुआ। यही से तो हम खुश भएन के रसियन, अब चलब घरे बढ़िया, देखा भी अब तू पाए ना सार एक काम करो, सुनो। ए, अब रड़ुआ रहे हो और रड़ुआ तू यही हाथ जा सारे भाग के ऐसे ना, बस ज्यादा बोलो ना, बापो पूत खूब रसियन लावर रहे हो। तू ऐसे भाग जाओ यार चिरौजी यार, हमार दिमाग ना खराब करो। तै जा रे, जा सारे कहूँ बैठ के झंग खेत होंगे, भाग। देख लिया भाई, चूतिया सारे। तू का खड़ा हब यार? जाइत है, जाओ। नाक कटाई दीस भाई, अब कहाँ हम कौने दुनिया धस जाए कि तो हम ही मर जाई बिगड़ुआ, वो कही रहा कि अब हम आइत है, अब कौन जवाब देब दादा हम अब। भैया जय राम। जय राम भैया, तू तो कह रहा कि कहा लाई काल लाई, हम जा रहे हैं रास्ता, तो हम सोचा कि चली देख ली। हाँ। घर द्वार जानते रहन भाई, यह लाने कि कवन मेर तोहार बर व्यवस्था है, लेटे बैठे के जगह है होका कि नाई है, हम सोचा कि यह कुल पता कर लगाई ली भाई। तई सारे फिर यह देखो आई गवा, ये पटीदार हो यार, मजा लिए आवत है। तो किसका मजा भाई? क्या मजा? चुप, कुछ होना है भाई। लाए रहा मेहरारू, भाग गए, रड़ुआ पूत तहार रहा रही। कहाँ भाग गए? बहुत आए है, बताओ तो भाग गए। भाग गए, वैसे घर में कहूँ ना भाग, भाग। घर में बैठी तब। कौने घर में देखे हो ताला लागा, ताला लगा भैया, मेहरबा लगा ताला लगा। के पतुहा कहिया ऐसे बहन बिटिया के घर में हर के सजे दिखाई दिया था। मैं देखा ताला लागा तोरे घर में भैया, मेहरबा कल ला घर में। चुप, चुप, चुप। ई काव सुनी थे भैया हम? कुछो ना है। मेहररुआ घरा में ही कूलर चलत है, एसी लाग है, लड़कवा गए है, वो अरे एकर काम ना है रे, चाट फुल्की लावे। तब ई काव कहा था तोहर पटीदार भाग गए, भाग गए। भैया। कुछो ना है, भाग गए। का ना होता, बिगाड़ू? हमार बिगाड़ू। हाँ, तो लाए रहा, अब इनका लड़कवा कहा रहा कि भाग ही गए कहूँ। भाग गए। रास्ता वही मार की। कहाँ है? अच्छा, तू हमें दिखाओ तो नहीं। दिखाए तो ना पाई। दिखा नहीं पाई, हम तुम्हारे बाप अपने जिम्मेदारी में लिहा ना, हाँ? वो लइके आवा, हमरे जिम्मेदारी सौंप के चला गवा, पूरा जिम्मेदारी हमार है। कहाँ तू ओका गायब कर दियो? तो एक बात यह जान लियो, जिम्मेदारी लिहो रहा तो तू सार हमें बझायो। का बताएं? तू कहे कि बहुत बढ़िया है, वो रस्ता से भाग गए हमरे लड़का के मोटर भाग जाए चाहे रहे, ओकर दुनियादारी हमें ना बताओ, जान पायो? अब भाग जाओ ना, काट दिया देहिया तहार अब। के का? हमार, ए, चुप रहो भाई पटीदार, तू हमार बात बोल दियो। हम तोहे ना चिन्हे जानी तो तू बेसी बात को ना बोले। हाँ। बात ना बोले। मामला तूल पकड़े है। मामला तूल पकड़े है। देखो, दुनिया के पचरा हम ना जानित है, हमार ना बिगाड़ू है, इलाका मशहूर हन, ठीक है? हम गड़िया मार कर घुमा देब, एक बात जाने रहो बिलांदा। तू हमार पैसवा दे दियो और हम कुछ ना जानी, तो तू जाओ अपने घरे। पैसवा दे दे। तू कौन मेर मेहरारू दियो भाई कि वो सक्सेसफुल ना है, भाग के रास्ता से, हम कैसे मानी? मने सारे मेहरारू को दिया था, ब्याह शादी करा था, जिम्मेदार होता घर तक। क्यों दबाए रहा अब तक? चूतिया पता नहीं कहाँ, या एक रसियन है लड़के जवान है, पूछ रहे कितना हिसाब से रखा था, बोल ले सारे बोल। कौन रसियन दवाई ना हो? पूछो कोनो फर्क पड़ा? कोनो फर्क पड़ा कि अभी राखे हो? ना राखे। ये बिलान दास, यही चट्टा बट्टा हुई, ए, ये कमवे करा था। चुप रहा यार, तुम दिमाग खराब करो। हार से बोल। मामला। लाई गए, कोशिश। बिलान दास कान खोल सुन लो भैया। ये तो गिरो धरे रहा। हम्मे यही लागे दुल्हन दिखाओ। हम दिखाए ना पाए, जब कही तो सारे भाग गए जंगल, तो कहाँ दिखाई दी रे? भाग गए? लेके आओ रे, कहीं जाए था बहरे भीतर। मने तो कैसे भाग गए भाई? भाग गए वहीं बहरे। हम जिम्मेदार क्या का कहना? जिम्मेदार के का मतलब है भाई? जिम्मेदार के कौन मतलब है? जिम्मेदार भले हम रहे ना, भाग गए तब का करी भाई? बहुत जन कैसे मेहरारू भाग जाती। ई टटाने ना है, तोहरे हमारे पास खड़ा टटात हो ना, हम एफआईआर कइके गड़िया में डंडा हुरवाई देब, एक बात जाने रहे हो। कौने बेसिस पे है तो एफआईआर कर दिया? कौने बेसिस पर? हाँ। वो जब हुआँ देखे गए रहे लड़कवा ना, तब वीडियो बनाए का है। अच्छा। हम गड़िया मार लिया भाई, तू ऐसे हमें ना जाने हो। वीडियो बना। हाँ, वो हम ऐसे दुल्हन सप्लाई हर चाहे जे कदे दी थे, ऐसे बेवकूफ समझत हो मैं तो। ते दलाली करत ही रे मेहरारू के। एक काम करो तब। कौन काम करी? तो ओकर रफा दफा कर लियो, रफा दफा ना है। हाँ। हाँ, अब हमें तोहरे बापू जाबो जियाल। ना। कान खोल सुन लियो। ये दलाली वलाली करत है वो। पता ना कौन है। ये दलाली वलाली करते मेहरारू को कहा था दो चार जन कर। अरे यार, तू कहाँ पियले हो यार? यार, हम बाझा जाए थे एफआईआर करे, कहा था तू पियले हो। आधा रहे पतवा, पतवा। 50,000 हुआ दियो, 50,000 हुआ दियो वो। हाथ गोड़ जोड़ के का भगा अब का हुआ, 50,000 जो ले ली, बात खत्म। के 50,000 वाले ली? जो रहा। 50,000 वो दुल्हनिया लावा रहा, जो केकरे घर के रहा, के रहा? तुझसे पहले बता ना, हमारे व्यवहारी हुआ भाई, यह काम करत है। एक काम करो भैया, हम भाई जेल जपाट ही मुकदमा ना देखे। जेल जपाट नहीं, अब्बे हम तुझसे कुछ 10-5 हजार लेके मांडवाल कैली, ऊ काल के दाई आवे, कहे कि कहाँ ही दिखाओ हमें मेहरुआ, तो का दिखा देबे? तब भाई, ओहू के दे दियो कुछ यार, अब का करी? कुछ दे दियो, बड़ा सरियारी खाओ। आ यह वजह है, यह कमी है, कोई ना मुंह में होता था तोरे सबके। नहीं, नहीं, अब वो सब ना बात करो, लाओ कुछ बताओ, जोन जुगाड़ कहो, जस कहो, जस कह दी भैया, बात तो गबई के है। बाज गयो, बाज गयो यार, तोहरे लोग हमें शक रहा कि तोहरे लोग नहीं खाए पिए पे, वो नहीं राख पाइबो। चल, चल, नहीं ठीक है तोहरे सबका। चाहे जोन कह लियो भैया, बाज तो गबई के हन। अब हम ओका कवन जवाब दिया? कवन जवाब देबो यार, जोन पैसा कौड़ी है बताओ यार। तब भैया अगर माडवाल करे खाए, और नहीं तो एफआईआर कर, बापू जेल जाबो, मुकदमा ठोका जाई, और जिंदगी वही महरूम हो जाई तोहरे बापू दोनों जन का। तो का चाही? 2 लाख रुपया ले अब। 2 लाख? हाँ, 2 लाख रुपया तो दिया हो, भाग जाए, चाहे बिड़र जाए, ओका हमरे रफा दफा कर लिया भाई। 2 लाख ना है, मौजूदा हमरे 1 लाख रुपया उहे बचा है भैया। तो खेत बेच के दियो, 1 रुपया नहीं कम करब 2 लखवा से। देबे? देबो? अब्बे तुम्हें देबो हम। भाग जाओ अब्बे, अरे खेतवा ले लेबो। चाहे जहाँ से खेत बेच के दियो, जहन्नुम से लाके दियो, 2 लाख रुपया देबो तो माटवाल होई, नाई नाई होई। अले सारे ते पकड़ भाग ले, 50,000 इहे ही लागे धर, और सुबेरे मोटरसाइकिल लेके चलाए, तो का 1.5 लाख हम चाहे गांड मरा के लाके दे देबे, दे देब, ना दे तो जाए फायर के दिले पकड़ भाग। और अगर ना दिहो 1.5 लखवा, हाँ। तो एक बात जान लियो, सिपाही लेके सथवा अइबे, वो मार मरवाइब ना, और सथवा लदुआई लेके जाबे। जाओ अब जाओ। हाँ, जाओ। आए था 10 बजे सुबेरे। जाओ यार। हाँ। बीच खपड़ा घर मेहरारू रखे हैं बाप पूत दोनों जने। खूब धा धा रहे लब लब लब। भाग जाओ नहीं भाई, बहुत बुरा हो जाए। चल है गोबरा, चल। ए, तू तो पैसवा ना हो। पैसवा ना है, तू भग, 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 भग।